बतावा, का का सपना देखे रहे हम कि बेटवा के बियाह करबै, 5 लाख नगद लेबै, एके फोर व्हीलर लेबै, और खूब बढ़िया जवन जवन हमरे कमी बाटे ओके पूरा कइ लेबै, दान दहेज ढेर के लइके खूब बढ़िया बढ़िया सामान मांग लेबै, हमार घर भर जाए। बाकी हमार समधी एकदम दोगला निकरि गए, एकदम दोगला। कहेस कि कुल देबै, कुल देबै, लेकिन बियाहवा कइ ले, एकरे बाद तोहे हम देत रहबै, 1 साल के अंदर में कुल दे देबै। लेकिन हम का जानत रहे कि एतना दोगलई पर उतर के बाटे। हो बियाह होइ गे, अब कहत हमरे ना होइ पावत, त कहाँ से देई? तोहे घर बेच के दे देई, तोहे दुआर बेच के दे देई। हरदम जबरी बतियावत बा, कुछ नाय। हमरे बेटवा क किस्मत फूट गए, हमार किस्मत फूट गए। इही हमरे आरी परोसे देखा केतना केतना दहेज मिला, दहेज ले ले बिल्डिंग सब बनवाए लेहेस, दहेज ले ले उही में बियाह कइ लेहेस। लेकिन हम माई, हे माई हो। का बिटिया? हमें पैसा दे दा, हम कापी खरीदब, जात हई स्कूल ही। अरे हमार बिटिया, स्कूल जात हो? हाँ, हमें ना देखा, हमें 1500 चाहे, हम कापी ले, पेंसिल पेन और ना अपने खातिर कपड़ा लेबै। हमें पार्टी हमार सहेली करत है ना। अच्छा, पार्टी करत हईन। हाँ। अच्छा बिटिया, तोहूँ गजब बाटू बिटिया। और बताई ना माई। हाँ, हमें ना 2000 पैसे चाहे एक्स्ट्रा, काहे कि हमार सहेली लोग ना पार्टी करत हन, सब जने कहतन महंगा हॉस्टल में जाइए। देखा हमार बिटिया, देखा, देखा हमार बिटिया कितनी समझदार बा। पार्टी में जात बा, पार्टी में जात बा, तब खाली 2000 रुपया मांग। नहीं बिटिया, अब तू छोट मोट घरे के थोरा हऊ। अरे कह दू हमार माई पैसा वाली बा, तू 5000 रुपया लेके जाऊ, भना भन्न पैसा निकालू, अपने सहेलियों के देवा देवा करू। जहिया ई ना जान पावे ना तोरे लगे पैसा नाई बा, कह दू हमार माई हमें बहुत मान, और सही में तोहे मानित है, तू हमार लाडे के बिटिया हो, तू चाहे जवन कहबू ना, तोहे बिना कुल हाजिर बा। जानत हू, जब से तू पैदा भऊ ना, समझ ले छठी ना बीती रही है, तब से कुल पैसा चोरा चोरा, चोरा चोरा, बिटिया बिना, बिटिया बिना जमा करे है कुल। बैंकिया एक फुल बा हमार। सही माई? और का, तोहई बदे। इतना ही ना बिटिया, तू खूब पढ़ा लिखा, खूब आजादी करा, जवन मन कहे तवन खा तू, पहिरा तू, कुल करा, कौनो चीज के मनाही ना आए बा। फिर एकरे बाद खेल खाए लेबू ना, तोहार बियाह करबै। ई कुल सही बा माई, लेकिन जानत हो, भौजी ना हरदम हमरे खाए पिए में ताक झांक करत रहतिन, और जौन हम कपड़ा पहिना हरदम ओका गंदा करे के लखे रहतिन माई हो। सही कहत हो? हाँ। और हम काहे के पहले तू ना बताऊ? हम सोची तू हमार बात मानबू कि ना मानबू, कहबू अपने भौजइये के बुराई करत हो। ऐसन जिन सोचू बिटिया, बिटिया और पतोह, भला बतावा, उ दूसरे घरे के आइ के, और तोह त हम पैदा करे है, तू हमार बिटिया बाटू, उनकर हिम्मत कैसे भई हमरा बिटिया का आँख देखावे के? जा, तू जा स्कूले, आज उन्हें बनाई के मारब हम कायदे से। हमरे बिटिया के साथे इतना मनमानी उनकर रहतन। बतावा, हमार एक लाडे के बिटिया, इतना दुलार प्यार देइत है हम अपने बिटिया के, एक आंसू कभौ ना गिरे दे। नान के रहू ना, तन्नी से अगर रोवा ना, उठाए ले, लो, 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 जिन रो भैया, जिन रो, ऐसे अब तो बड़ी खोई गऊ ना, जिन रो, अरे हमार बच्चा, बच्चा, पुलु, लु, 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 ऐसे कह खिलाई। अच्छा माई, हम चलत हई ना, लेट होता। हाँ, बेटवा से कम तोहे थोड़ा माने है, बेटवा से ज्यादा माने। जा, अलमारी के चाबी वहीं रखे है, सुनत त नाई बा कतौ, अलमारी के चाबिया ना, वही पीछवा टांगे है। अच्छा। हाँ, जा, वही में से पैसा ले ले, अपने काम भरे के ले लो, फिर वही टांग दू। ठीक बा माई। हाँ, जा। हाँ, ठीक बा। वही टांग दू ध्यान से। हाँ, ठीक बा। हाँ, बतावा भला, हमरे एक बिटिया, ओनाई के हमरे बिटिया के ऊपर शासन चलइहैं, ई त हम कतई होए न देब अपने जियत जिंदगी। जबले हमार बिटिया रहे, तबले एकदम शौक से रहे, स्टैंडर्ड से रहे। का? केतना लेई पैसवा? 5000 ले ले बिटिया। अच्छा ठीक बा माई, 5000। हाँ, आई ले, आई ले, हुई बा 5000, एकदम निश्चिंत ले ले। ताला मार, चाबी किया टांग दुहू। हाँ ठीक बा माई। हाँ ले ले। भला बतावा, भिखमंगा घरे के आए के हमरे बिटिया के ऊपर निगरानी रखत हईन। इनकर बाप इतना दोगला, जवन जवन कहेस तवन तवन देहेस नाय। हम कहे जाए दे भाई, अब का करे हुए, भैया बियाह मोर करबे का, बियाह होई गया, कौनो दिक्कत नाय बा हमरे घर। माई हो, हम ले ले पैसा, आशीर्वाद दा कि हम खुश रहा, खुश रहा, और मोटाई जा, खूब एकदम बन ठन जा, जा। ठीक बा, बाय। बाय बाय। खियाल से रहू। हाँ, ठीक बा। खाए पिए जावा करा, तू त कंजूसई का जनी केतना करत हू। ठीक बा माई, केतना हमार ध्यान रखत हू। खुश रहा, खुश रहा, जा। चाट चाउमीन खा लेवा करा, खड़ी हुई रोडे पर। हाँ, जा। अब बिटिया हमार केतना प्यार करत, बताओ भला पतोह करिहैं, पतोह एके बाटे, हमरे बिटिया हो देख, हम त जनते ना रहे एक जरा था। ई भुलाइ गइन, हम सास हई, हम सास हई, तू पतोह हो। सास सासइ रहिहैं, पतोह पतोह रहिहैं। तू डार डार चलबू ना, हम पात पात चलब। तोहे हम रख लेहे, इतना काम नाय करे है, नौकरानी बने के रखब तोहे हम। पूरा घरे काम करवाई, हमार बिटिया ऐश करे ऐश। पतोहिया, ए पतोहिया, का मर गए का रे? देखा, पता नाय का करत बा घर में घुसुर के। गोड़ हाथ बन्ने पिरात बा, ना अपने मन से ना कहत रची चली तनी दबाई मीज दे। मर गई का रे? ए पतोहिया, मर गई का? इके तो कुछ समझही में ना आवत। अपने मन से ना होता कि चली तनी बूढ़ा के सेवा सत्कार कर दे। भला हमार बिटिया का अम्मा, बुलावत हो का? तोहरा केतना नींद घेरे रहत है, हैं? का भल अम्मा? जब देखा तब खटिया तोड़त रहत हो। खटिया? हाँ, और खटिया ना तोड़त रहे, चाउर अंदर बीनत रहे। चाउर बीनत रहू है। साँझ के बनावे बिदा बीनत रहे चावल। एक तो न कुछ लेके आए, न देखे, हमार गोड़ पिरात बा, बहुत जल्दी दबावा। का कहा तू गोड़? हाँ। अरे नाही, हम गोड़ ना दबाई अम्मा, हमार कमर पिरात बहुत। तोहार कमर पिरात है? हाँ, कब चाउर बीनत रहली है। तू हमार सास हऊ कि हम तोहार सास हई? सास? हाँ। तू हमार सास हऊ। तो तू हमें आर्डर करबू कि हम तोहे हुकुम चलाइब? अरे अम्मा, हम आर्डर कहाँ कैली है? हम तो कहली है कि हमार कमर पिराता। काहे कहू तू? तोहार हिम्मत कैसे भई? हैं? अरे पिरात है तो का कही, कही नहीं? कह देली तो पहाड़ तोड़ देली का? तोहार पिराए चाहे बत्थाए, ओसे हमसे मतलब नाई बा, लेकिन हमार तोहे करे के पड़े। केथा संती अम्मा? हैं? केथा संती? अरे बियाह गौना के लिया है, तब और केथा संती? हमार जीव जीव ना है? जीव हो तोहार, लेकिन तो रोज तू कहबू इहे ड्रामा तोहार तो न चले। भला दान दहेज लेके आए हो तो तोहे हाथे पे लेहे रही, लेकिन तोहार बाप जवन जवन कहेन एक्कौ ना देन। यहाँ तक कि कह रहन सोना के सिकड़ी देब, अंगूठी देब और सब कुछ देब, बाकी कुछ ना देन। गाड़ी घोड़ा 5 लाख तो छोड़ा, लेकिन एक ठे उनके सिकड़ी ना आट, तो तोहे का हम पूरा घर के मालकिन बनाई देबे, तू जानत हऊ? कहो अम्मा, का इतना ताना मारा तो तोहार रोज ताना सुनी ला, रोज एक्का बात जोता तू, तोहार बाप कुछ ना दे, तोहार बाप कुछ ना दे, एकर मतलब बाप ना दे, वो भरपाई करवा तू का कर करके? हाँ, के करे भरपाई? तोहार माई यहाँ का भरपाई करे? हमरे माई के जाऊ जिन अम्मा, ठीक बा? जानू नहीं, का ना करबू? काहे जइबू? गोड़ दबाओ बहुत जल्दी, हम चला। गोड़ ना दबाई तो का करबू? गोड़ ना दबेबू तू? हाँ, ना दबाई। तो ये ठिकाना ना लागे देब हम, बताई देत हई। यही जरा आप कहीं ना जाओ, शादी करके आई, भगाए के थोड़ा ही ना ली, घर के थोड़ा ही ना लेके हमें तो निकाल देबू घरे में से। लेके आए हो तू दान दहेज, इतना चिल्लाई के रहत है, इतना रोब दिखाऊ तू तब, जब लेके आऊ तू तब। हे अम्मा हो, सुना, हमरे बाऊ माई कन चला जात हऊ ना, तो हमरा गुस्सा लग रहा है, इसमें इतना चिल्ला दे, हमका माफ कर दा, गलती हो गल। हमरे बाबू का तबीयत बहुत खराब हो गल, हमरे बहिनी का तबीयत खराब हो गल, घरे में बहुत दिक्कत आ गल, यही से ना दे पाए, जानू। तब का करे, कह देन कि देबे? आ तो केहू जानत रहल कि अम्मा आगे चल के का होए, केहू के जिंदगी कौनो भरोसा रहत कि जीवन में कब का हो जाए। हाँ, तो ना देहन, काहे कि पीछे हट गयन, उनके चाहे जवान होई गए। अरे तोहार बाबू कुल से हारेन तो कहन कि हमार नौकरिये छूट गई, अब कहाँ से देई? हाँ अम्मा, सही में हमरे पापा का नौकरी छूट गा, यही से नहीं दे रहतन, जानू। हाँ, तो ना देहन तो तोहे जैसे कहा थे वैसे करा, तबे वो तोहार पार लागे ही है। ठीक अम्मा, जवन कहबू तवन करब, ठीक बा ना? हाँ, तो कायदे से रहा। अब कैसन हमरे बिटिया कुछ कहत रहे का ते? नहीं अम्मा, हम उनके कुछ ना कहे, का कह? हाँ, तो ई जान ला, हमरे बिटिया के कभऊ आँख जिन देखाऊ। हमार बिटिया जब तक यहाँ रहे, एक फूल तक न तोड़े जाए, न तो अपने से पानी लेके पिए। कभऊ ई हम सुने के न हमें आवे कि तो कुछ करत नहीं है, बताई देते। अरे अम्मा, हम कुछ ना कहे, बस एक गिलास पानी बस मांगे हैं, तो वो कहनी कि हम पानी ना दे, अपन लेके पी ला बस, और कुछ ना कहे। हाँ, तो तोहार हिम्मत कैसे भाई? हमार केतना लाडे के बिटिया बाटे उ, तोहे ना पता बाटे? आँखी में ना एक बैठी रही, पुतरिया बैठाए रही हरदम। ठीक है अम्मा, अब हम आपन कुल काम धंधा कर लेब, उनसे कुछ ना कहा, बिट्टी से कुछ ना कहा। हाँ, जा देखा, नहा गई हो स्कूले, आ ओके कुछ बनाए के रख दू बढ़िया से, ओकर कपड़ा उपड़ा होए, नहानी में धोई ना बता। ठीक अम्मा। अच्छा अम्मा, का बनावे के बता दा? का बनावे के होगा, हमें भी दे बनाए दू, उ पुलाव वाला चावल डाल दू, हाँ। थोड़ी सी हमें भरे पनीर बनाए दू, हाँ। और हमरे बिटिया बदे मैगी बनाए दू, ओके खाली मैगी ज्यादा पसंद बाटे। अपना बदे उहे आलू गोभी की सब्जी बनाए लू। ठीक अम्मा, ठीक है। जा। ठीक है, ठीक है, करे रहे, जब देखा तब इनके कुछ न कुछ, कुछ न कुछ। हमार किस्मत फूटी रही, जवन हमरे करम में बैठाई रहीन है, जब देखा तब इनके घटई रहे कुछ न कुछ। बाप त इनकर कह के कुल पीछे हट गए, इन हइन कि अपने आप लगावत हिन। बिटिया हमार एक्खे बाटे, अपने बिटिया के ऐसन ऐसन साजब, ऐसन दान दहेज देब, ऐसन करबे बियाह ने, महारानी बन के बैठी रहे, ओके नौकरानी कह देबे। हमरे बिटिया के जइए कुछ न करे को, जैसे यही ना करते वैसे ससुरे में न करे कोई। हे भगवान, आज दहेज न मिले के खातिर आज हमार इतना दुर्दशा होत है। काश अगर हमरो पापा दहेज दे दे रहतन तो हमहू के आज इतना सुने के न पड़त। बतावा, इतना इतना दुख झेले के पड़त। अपने नैहरे में रहली है, केतना दुलार से मम्मी पापा रखले रहना, हमहू के लोटा बर्तन नाय धो देत रहना। और इहाँ जब से आए बाटी तब से एक एक सजा होत बा। बतावा, दहेजे के वजह से इंसान इतना नीचे गिर जात बाटे। हे माई, हाँ देख, तोहरे बिटिया के इतना दुर्दशा होत ह। देख लेबू तो तोहार रोवा कलप जाए। आखिर आपन बिटिया बिटिया होत है, दूसरे के बिटिया ना। हमार सास इतना खतरनाक होइ गए बाटिन, कुल चीज करावत हिन, तबो तनको तरस ना आवत। अपने बिटिया के चाउमीन ह, चाट ह, हई ह, हऊ अलान फलान कुल देवा करियन, पैसा कौड़ी कुल देवा करियन, और हमके सिंगार पटार के कुल सामान खतम होइ गवा, एको ना देत बाटिन। बतावा, सहात नाय बाटे, हे माई। एकदम ना सहल जात है। देखाऊ भी ना, जाऊ ना देतन। इतना कहत हन कि जितना दहेज नाय लेके आए बाटू, उतना भरपाई करब। एकरे खातिर संझा, सुबेरे, दोपहर, दिन भर खटा, दिन भर खटा। बताओ, इतना बड़ा दुआर बटोरली, बर्तन, चार ठे भैंस, कुल अकेला काम। एक बिटिया आइन त अपने बिटिया के हिंगी में पनिया तक ना डाला देत। ए! का? अरे, की करे? का बोला अम्मा? अरे, अरे, का बोला अम्मा? का बा? बिटिया कहे, हमरे बिटिया के जिन देखे दादा जिन करे। हम कुछ कहाँ कहे अम्मा? कुछ तो ना कहे। कुछ ना कहू कैसे? हैं? कैसे कुछ ना कहू तू? हमरे बिटिया के तू कब्बे से बरबरात हऊ। हमार माई बाबू मानत रहन, अपने एक बिटिया बाटे, अपने बिटिया के मानत हिन, वैसे वैसे सबकर बिटिया होतिन। तोहे मना करे रहे ना कि हमरे बिटिया के सब कुछ जिन बोलू, नहीं आज तुरंत तोहे निकाल देबे। अरे नाही अम्मा, कुछ ना, उ बस ना हमार बहुत तगड़ा पेट दुखात रहला, उहे सोचे रहे कि बुच्ची तनका बर्तनवा धो देती, लेकिन डर के मतलब। बुच्ची के कबो सोचू जिन कि बुच्ची कुछ करिए, कह दे ना बुच्ची, अगर वहाँ से कह देबू फूल तोड़ के लिया ना, बुच्ची ने लिए है। उनके कहू कुछ, तो जान लग तोहर खैर नाई बाटे। बताई देत हई हम, अगर यहाँ रहे क होए, तो तू जितना हम कहब, तो उतना करे क होए। और बुच्ची के एकदम देखू जिन, नजर जिन उठाई देखू तू, बताई देत हई। ठीक है अम्मा। बिल्कुल सहाय परे। ठीक हो अम्मा, तो कायदे से, बहुत कायदे से रहा करा। अरे अम्मा, काहे मारत? ये बैठ जिन के रहा करा। बर्तन तो धोवत ही अम्मा, तबो काहे मारत हऊ? बर्तन धोवत हो का मुंह निपोरत हो का? कहाँ मुंह निपोरत? कुछ तो नाहीं कहत हई। केहू न पता पावे हमार आरी परोस के तू घरे में कैसे रहत हो। सुना, अगर केहू जाने तो जान लू कि हम कवन सास हई, खड़ूस नंबर 1 सास हई हम। ठीक है अम्मा, ठीक है, ठीक है, ठीक है अम्मा, दर्द करत है अम्मा। अब बहुत जल्दी चला और हमरे बिटिया कुछ बना के रखा। ठीक है अम्मा, बर्तन धो लेती तो माज चलत ही। चली कुछ बना देई। चली जल्दी जल्दी झाड़ू लगाए लेई, लगाए के कुछ बना देई, नहीं तो भाई इतना सुनाई ना, ना बनाई तो मरबो करिहन हमके, उनकर कौनो भरोसा ना है। हाली हाली बटोर लेई। अरे मोरी माई हो, हे भगवान, कैसन हमार पेटवा काहे दुखात है? सुबेरे से कुछ खाए ना है, कुछ बटलो ना है ना, का खाई? अरे बाप रे, बड़ा तगड़ा पिरात है पेटवा हो बप्पा। का बताई, सुबेरे से कुछ ना खाई, ऐसे पिरात हो। अरे हमार पेटवा बहुत पिरात रे बप्पा। अरे खनवा कैसे बनाई हो मैया? अब बिट्टी भुखैला हियाँ रे बप्पा। अम्मा कानी बनावे के खनवा। अरे मोरी माई, कितना तगड़ा पिरात है, कुछ खाए ना सुबेरे से हो मैया। अरे मैया हो, कैसे खनवा बनाई रे मैया? नाई, पेटवा तो बहुत तगड़ा पिरात है, बर्दाश्त नाई होत रे मैया। आय हो बप्पा। भौजी, हे हाँ भौजी, बिट्टी। खनवा बनाए हो? अरे बिट्टी, ये बटोर लेती तो चलत ही बनावे। का हो अबे तू खाना ना बनाओ? अब है ना। हे बिट्टी, हे बिट्टी, हे बिट्टी, हे बिट्टी, हे बिट्टी, सुना बताई ना बिट्टी, हमार पेट बहुत पिरात है, तनी जाके मैगिया बना खाए ले तूने बिट्टी। का हम बनाई? हाँ, तो का भा बिट्टी? तार हिम्मत कैसे भई अम्मा का कि हम अपने हाथे मैगी जाके बनाई? तू जानत हो ना, हमरे भूख एक सेकंड नहीं बर्दाश्त। बहुत पेटवा पिरात है, बर्दाश्त ना अब होता। देखा, हम कैसे माई से बताई। अम्मा से मत बताए बिट्टी, अम्मा गुस्साए लगे ना, अब हमके बड़ी मार बढ़िया, जाके बना ला बिट्टी। न बताई? नहीं। चार चूड़ी और चढ़ाइब, कह दे मायो हमें कहत रहन अपने हाथे से जाके बनाई खाइला, तोहे भगवान हाथ गोड़ ना देन का, तोर हाथो गोड़ो अरे बिट्टी, हम ये कहाँ कहलिए बिट्टी, झूठ मत बोलो बिट्टी। हाँ, तब का करी, मैगी नहीं बनाऊ? तोहे पता बा ना, सुबेरे हम वैसे अरे कुछ बिट्टी, नहीं हमार पेट, हम सुबेरे कुछ नहीं खाए बाटी, हमार पेट बहुत तेज से पिराता। तोहार पेट पिराई चाहे जौन पिराई, हमसे ओसे तोसे कौनो मतलब ना। हम माई से बताई। अब का होए, अब तो गईली, अब तो जाके बता दइहन। और अम्मा तो हमका लगत है अब तो घरे में से निकाली दइहन। बतावा, इन जितना काम नाय करत हइन, उतना नक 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 करत हइन। दान दहेज लेके आए होतिन, भला इज्जतो मर्यादा करी, कुछ ना लेके आइन, एक लुगरी उठाइन चल दिन। इन्हें हम हाथे बैठाइब, महारानी बनाइब, कुल काम तोहई कर। देखा इनकर, इनकर देखा कुल गोड़नउ के, छह गोड़नउ के, मुझौसउ के, जितना काम ना करत हइन, उहाँ जाए के बुलुक्का झारत हइन। बुलुक्का झारे के रहत दहेज लेके आए होतू, बाप से कह दे होतू कि हमें दे दे, बाप तो कह के मुँह फेर लेहेस, कुछ ना देहेस, तो तू का करबू? महारानी बनबू? तोहे महारानी बनाई बैठाई, महारानी ना तोहे उ बनाई, नौकरानी हऊ तू, नौकरानी करा तू खूब। आई हइन यहाँ बिटिया के हमरे देख के जरत हिन, हमरे एक ही बिटिया और इन देख के हरदम जरत रहत हिन। का रे माई, तोर पतोहिया कैसन बाटे? का बे बिटिया? इतना टाइम हो गई, हम स्कूल से पढ़ के आउ गए, पूरा शॉपिंग कर चुके, तोर पतोह अभी तक खाना नहीं बनाए। जब पूछे भौजी खाना बनाओ, कहत हइन कि काहे हरदम हमइन बनाई, अपने हाथे नहीं बनाई खाई सकत हो, तोहर हाथवा गोड़वा जर गई बाटे का? मैं ऐसन कहत हई, तोर पतोह सही नहीं बाटे। तोहे ऐसे कहेस बिटिया? अरे मोरी माई, हमरे बिटिया के ऐसन ऐसन हाथ हम बनाए है, मीज के रगड़ रगड़, इतना हम मालिश करे कि हमरे बिटिया के हाथ चमकत। अगर तोरे इतने चिंता रहत अपने बिटिया के, अपने पतोह के सौना सिखाई देती। तोहे ऐसे कहेस ना? और का? अब आज ओकर खैर ना हो। हमरे बिटिया के हाथ जरत, हमरे बिटिया के गोड़ जरत। बतावा, हम कब्बे के हमरे बिटिया खाना बनाए के रख दे, मैगी बनाए दे। अब हमरे भूख लगबा, हम का खाई बताओ? पहले बिटिया उनकर हम छुटकारा करी, तब तोहे हम बनाई खियाई, तू अपने से बनाई खाई लेबू। लेकिन अब न रहाई न देब हम घरे में, एको मिनट न रहाई देब। हमरे बिटिया के जौने ना तौने। पतोहिया, आवा बिटिया ता, आवा देखी यहाँ आवा। आवा बिटिया, आवा, आवा, चली देखी आज इन कैसे कहिन हमरे बिटिया के। आवा ता, आवा, आवा बिटिया, आवा ता, आवा। इनकर है इतना हिम्मत। अरे है। अरे का बोल अम्मा? कैसन हमरे बिटिया ते अंड बंड बोले जात बदरे? हैं? कुछ तो ना बोले बिटिया के। हमार फूल एस बिटिया, तोरे जौने आवत तौने ते मुंह फाड़ देत है। झूठ बोलबू, कुछ नहीं बोले। अरे अम्मा, हम का बोले, का बोले बिट्टी, कुछ तो ना बोले। तोके एक दाय ना हजार दाय कहे कि हमरे एक बिटिया ओके पलकी बैठाई था, त हमरे बिटिया कैसे कहे था? हैं? कैसे कहे? हमरे बिटिया कितना नाजुक नाजुक हाथ, पता हो तोके, 12 दइया दिन भर में मालिश करत रहे है, लेकिन तै आज वही हाथ कहत है जर गया तोहार हाथ, तोहार हाथ टूट गया, कैसे कहत है? अरे कैसे अम्मा, कहे? हम ना ऐसे बिटिया? कहबा ना कर, का बिट्टी, का हमार बिटिया झूठ बोले? झूठ बोलत हन बिट्टी। हम झूठ बोलत है, हम झूठ बोलत माई, देख। नहीं ना, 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 हमार बच्चा, तू कबो झूठ बोली है सब तू ना। अरे अम्मा, तू चुप रह। झूठ बोलत हन बिट्टी, कसम से झूठ बोलत हन। हमरे बिटिया झूठ बनाईबू तू? अरे अम्मा, जवन सहूर सीख के आए हो तू भीख मंगा घरे का, उहे कुल ते हमरे बिटिया झूठ बनाइबे ते? हाँ, हमरे बिटिया झूठ बनाइबे, झूठ बनाइबे बिटिया हमरे? हाँ? अरे अम्मा, हमरे हम कुछ ना। कैसे कहे हमरे बिटिया के हाथ जरे तै? हैं? हम ऐसे ना कहे अम्मा, सही में ऐसे ना कहे हैं, झूठ ना बोलत हमार है। देखा, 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 हमरे बिटिया झूठ बनावता। बिट्टी झूठा बोलत है। हमार बिटिया झूठ बोले सिखे ना है। हम कहे अम्मा रुका रहा, बना के देत हई, बस सही कहे, कुछ ना कहे। अपने हाथे जाके बनाई खाई ला, तोहके भगवान हाथ गोड़ ना देन, तोर हाथ गोड़ जर गई बाटे का? जब देखे तब ऑर्डर चलावत रहबू। अरे अम्मा झूठ बोलत हन, कितना झूठ बिट्टी बोलत हन, बिट्टी। अरे मोरी माई, हमरे बिटिया, मार, तहू मार, तहू मार, तहू मार, तहू मार। हम पाप ना करबे अपने हाथे, अपने सुंदर सुंदर हाथे से। एका भगाई दे माई, हमें ऐसन भौजाई ना चाहे। तई माई बहुत निक खाना बनवती, तई खाना बनाई, अच्छा अच्छा डिश बनाई। जब हम छोट के रहे माई, तई अच्छा अच्छा डिश बनवत रही, हम खात रहे। जब से ना आई तब से हम एको डिश ना पाई। तई खाना बनाई, हम कुल काम करबे ना माई। मार भगाई देते बेटे ना। हे, चल, चल निकल, चल, चल निकल, निकल, निकल। ए अम्मा, हम बनाई, बनाई, अब तोर ठिकाना ये ना, ना। अरे अम्मा। अब हमार बिटिया तोरे हाथे खनवे न खाए। अम्मा, चल निकल। मत भगावा अम्मा, प्लीज अम्मा, मत भगावा। हम कुल निकल, निकल यहाँ से। अरे हट, हट, निकल, निकल, निकल जल्दी, निकल, निकल। अरे अम्मा, ए अम्मा, हे मोर अम्मा, हमका मत भगाओ, सब हम कहाँ मार देब? हम गाँव पर नैहर, हम कहाँ गए, सब ताना मेना मारे, नहीं, अब बाबू के बहुत ताना मेना मारे अम्मा। अब तू नैहरे में रहबू, तब तोहरे बाबू के समझ में आए। बनाए हो तू, तब ई का नहीं सोच। अरे बिट्टी, का झूठ बोला तू, तो एकदम जरने में फोरन डाला तू। हाँ, माई, देख, का हमरे बिटिया फिर कहू तू, हैं? बिट्टी झूठ बोली ना, अलहरा झूठ बोली ना अम्मा, हम कुछ कहा हमार बिट्टी झूठ नहीं बोलते। चला तू निकल यहाँ से, निकल। ए, अम्मा, कहाँ थे? गोड़ मत पकड़, हट, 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 हट। भागे में छुबे। चल उठ, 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 निकल। पकड़ बिट्टी, पकड़, ढकेल दे एके, पकड़। चल, चल, निकल जल्दी, निकल नहीं, निकल, चल, चल, निकल। केतना जरत बर्तनवा रे, इथे आदत छूट गए बाटे ने, कब से घसत, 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 घसत छूटे नामै ना लेत बा। उ त पता न कैसे रही, रगड़त रही कि छूट जात रहा हा, लेकिन हम त माजत है, हमसे छूटतै नाई बा। अब का करी हम, बड़ा कुल काम हम्मे पर जात बा। अब माज के उठब, चलब खाना बनाइब, खाना बना के उठब, कपड़ा धोइब, घरे में पोछा मारे के परा बा, गोरुन के कोयर नावे के परा बा। हम घरे में करी कि बाहरे करी, का का करी, कुछ हमरे समझ में नाई आवत बाटे। चल थई बिट्टी के कह देबे, "बिट्टी तू घरे में करा करा, हम बाहरे कइ लेवा करबे, तब जाए के होई पाए।" न कहा कि उ घरे में का अकेला करत रही है, हम बाहरे कइ के आई, बिट्टी पढ़त लिखत रही है, अब त हमही कुल करे के परत बाटे। ऐसे बिट्टी के समझा देबे त बिट्टी आपन कइ ले, कौनो फर्क ना हो जाए, हमें ओकर जरूर खाना बना रहा। ले माई, इहो माज देब। माई रे। खाइबो? हाँ माई, तू बहुत निक खाना बनवत ही माई। ओकरे तो एकदम खनवे बनवे के शौक नाहीं रहा जैसे। हाँ, कौनो बात ना, हम खाना बनाए, हमार बिटिया, हमरे हाथे खाना हमरे बिटिया के निक लागत है और मोटाई जाए। ए बिटिया, ई कहत रहे ना। का माई? उ, बड़ा हमें काम पर जात बिट्टी, जब से उ गए, जानू, बड़ा काम पर जात है, तो हम ई कहत रहे बिटिया ना, हाँ। अब देखा तू बड़ी होई गऊ, तनी सियान होई गऊ, कल के तोहार शादी बियाह करबे, तो तोहे कुछ सीखे के चाहे ना। सीखे के चाहे? हाँ माई, सीखत तो है, इतना पढ़ाई लिखाई करे तो अब सोचत है ना। हाँ। और आगे थोड़ से पढ़ ली माई रे। आई बिटिया सुना पहिले, हाँ? पढ़ाई लिखाई तो तू करते हऊ, हमार कहे के मतलब ई बा ना, थोड़ा अब हमरे संग जवन है चूल्ही चौका में हाथ बटावा करा। चूल्ही चौका में? हाँ, आई देखा हम बर्तन माजत हई, तई उहे किचनवा रच के पोछा भिगाए के पोछ द, और घरे में झाड़ू मार द, दुआरे झाड़ू मार द, घरे में तनी काम तू, हम जैसे गोरुआरे चली जावा करी, साग सब्जी काट देवा करा, आलू पहले छील लेवा करा। ए माई, अगर देख हम काम करबे ना, हमार सहेलिन कहिए तू काम करत हू का? अगर हम बर्तन माजब, ई देख कितना जरा जरा भदेली भदेला बाटे, हमरे हाथे में करखा लग जाए। हमार फ्रेंड लोग कहिए तू काम करत हू का अपने घर, तार हाथवा एकदम करिया करिया गई बा। आइए बिटिया हो, फ्रेंड लोग खाना पानी न देइहैं बिटिया, फ्रेंड लोग खाली कहाथिन। देखा, दोस्ती यारी इतने करू जितना चले। अब त तू सियान होई गऊ ना, धीरे धीरे सीखे रहबू ना तो होई काम दे। सुना, हमार बुढ़िया रहे ना, ऐसे कहे, "गुन करे आपके, माई के न बाप के।" तो जवन गुना तू करे रहबू ना, उ तोहई काम दे। हाँ माई, करे ना, तोर इतना बड़ा नाम करे, पढ़ाई लिखाई कुल करे, और देखिए भौजी घरे से बाहरे निकलवाई दे, आखिर इतना बड़ा नाम तो करे, भौजी के जाए के हमार नाम ही करिए ना। और जानती माई, इतना बड़ा दुआर बा, पोछा मारब, चूल्ही चौका करब, हमार करिए टेढ़ हो जाए, हमार हथवा करिए हो जाए रे माई। जानत ही माई, जब तई काम करत ही ना, बहुत निक लागत ही माई। तई कुल काम कइ ना माई। हे भगवान, हमसे कुछ न करवावे माई, हम भाग जाई जी। हे भगवान, हम त पतोहिए कहत रहे कि तू डार डार चलबू त हम पात पात चलब, लेकिन यहाँ हम डार डार चलत है, हमार बिटियो भाई पात पात चलत बा। अब का करी हम, ई त सहूर ढंग से खाए बिदा राजिए ना होत बा, कुछ करही ना चाहत बा। अब हमही खट के मरब लागत ह। ऐसे न होई, अब इन्हें करवाई, बार बार उसकाई। चल थई माथ धोई कह देबे, अब तू खाना बनाई ना हो। ई कैसे जरा इसका छूटते ना है। हाथ पिराए लागी त हमार हथवा बहुत पिराए लाग। एको बे छूटबे किया, मन कहत ऐसे धो। हे माई, माई रे, आज खाने में काऊ बनैबी? इनके आग लग गई पेटे में। का खाबू बिटिया? सोचत रहे माई रोज चाउमीन खाई था, आज ना पास्ता बनाऊ। अच्छा ठीक बा, रुक जो, अभी माथ धोए के आवत है तब बनाई। अब हाँ माई, हमें ओकरे साथे ना उ पूड़ी चाहे, पूड़ी। चल अच्छा, पूड़ियो छान देबै। पहले माज लई, एक ठे रही पतोह नौकरानी, चली गई उ, अब हमें कुल करे के परत बाटे। एन आर्डर पे आर्डर, आर्डर पे आर्डर मारे हन, खाली माई ई खाब, माई ऊ खाब, कौनो सहूर ढंग न सीखी, हम का बताई। आह, कन कैसन हमार करिया हियाँ बहुत पिराइला, कमवा ज्यादा पर गई इसका। जब से पतोह आए रही, कुल काम छोड़ा दे रही है, कुछ ना करे देत रही, इस आदत छूट गई बा, लागत हमार करिया इस पिराता। ए बिट्टी। का माई? देखा मुमवा हौ अलमरिया में। रुक माई, देखत है कहाँ हौ। आई चली रच के मलवा ले बिटियवा से, नहीं कौनो काम धंधा न कइ पाइब हम। कमवा के करे, बाप रे बाप, हाथ इतना करिया होइ गया हमार, हाथ है कि कबाड़ा है। इतना दिन से हाथ हमार चमकत रहा, लेकिन अब एकदम करिखा बजात बा। अरे बाप रे बाप, अरे बाप रे। मिल गई माई, आउ लगाई दे। आवत है बिटिया। अरे बापा हो, बाप रे बाप, अरे माए हो माए। ले माई, लगाई ले दवाई। अरे हमार बिटिया, ऐसे रच के पेटकुइया होइ सुतत है बिटिया, तनी खूब बढ़िया से उहे दवाइया हमरे पिठिया पे मार के करिहइया पे खूब मालिश कइ देतू ना, तो पटाई जात है। हम जाइत हाली हाली कमो कर लेते। अरे माई, तई जानत ही ना, हमार छोट मोट काम करे के आदत नाहीं हो। ले, अपने ही लगाई ले। अगर हम लगाइब, हमार हथवा मुर जाए ना। अरे बिटिया, रच के मल दे तू बिटिया, तोहार माई है ना, और बहुत पिरात बा, कैसे कमवा करबे तब? अरे माँ निक्की माई, जब तई काम करत ही माई, बहुत, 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 ई दुनिया के सबसे अच्छी माई लागत ही। एही से कहत ही माई, तई अपने हाथे मल के लगाई ले। अब ना, मास्टरो इतना हरामी है कि इतना होमवर्क दे देन ना, करत करत हथवा ही पिराई लागत है। अबे ई मल दे, हमार हथवा ही मुचुक जाए। बताओ हम कैसे होमवर्क लिखब? टीचर लोग मरिहैं माई, और माई ना, जौन हमरे स्कूल के पूरा ड्रेस बाटे, ओका कचारना, और जौन हम पाल्टी सारे कुल हमार कपड़ा बाटे, ओका कचारना ना माई। जानत हूँ माई, हमारे ना स्कूलो कितनी हमार सहेली है ना, कुल कहिहैं हमार माई एकदम रूम वूम साफ करे रहते। हम तो कही थे ई दुनिया के हमार सबसे अच्छी माई बाटे, जौन हर एक बात हमार मानत है। और तैं तो कहत रही ना माई कि हमार बिटिया एक फूल न तोड़े, अब तैं हम अपन काम करवाइबी। हाँ बताओ। तो तू कुछ ना करबू बिटिया? नाहीं माई, हम कुछ ना करबै। होमवर्कवा दुनिया भर के सर जी दे देहेन ना। खाली पढ़बू तू बिटिया? हाँ, खाली पढ़बै और स्कूल में जाबै, अपने फ्रेंड लोग से बात करबै। अच्छा बिटिया, हम काम करी था तो तोहे तकलीफ नाहीं होता कि हमार माई काम करत है? कितक तकलीफ हो, तई काम करत ही माई ना, हमें और अच्छा लागत है जानी माई। अच्छा जा, जा बिटिया। वही टिकिया बाटे अलमरिया में, खाई ली। हाँ, जा बिटिया, जा। हे भगवान, हो भगवान, हमसे बहुत बड़ गलती होइ गए। हमार हीरा यस पतोह, बतावा, हमरे इशारा पे नाचे, मुँहे से निकरे न कि बैठ जो, घस से बैठ जाए, पानी मुँहे से न निकरे तबे पहुँच जाए। अगर तनी से सी करी, तेल एक कटोरी चुरई के ली आवे, गोड़, मूड़, हाथ, पेट, करिहाँय, कुल हमार पतोह करे। लेकिन आज हम हीरा के अपने छोड़ देहे, और जे हमार कुछ ना करे वाला बा, उल्टा हमार घर मूस के लूट के ले जाए, हम ओके एतना कपारे पे चढ़ाए, एतना कपारे पे चढ़ाए, कहो, उ पराए घरे क आइके हमार दर्द पीरा कुल समझत बा, और जे हमार बाटे, जेके हम पैदा करे हई, ओकर हमें तनिको माया मोह नाई बा। कहत माई त काम करत है, बहुत अच्छी लागत है, बहुत गलती होइ गई। हे माई, हमार रूमवा गंदा बा, साफ कइ दी, पोछा मार दी। साफ कइ दे बिटिया, ई हमार मोबाइलिया रच के दे दे तू बिटिया। अच्छा, ठीक हो माई, लेके आ। लेकिन अब ई गलती न करब, अब ई गलती के सुधार करब। हम अपन पतोह हीरा यस छोड़ब ना, हम अपन पतोह अब्बे बोलाइब, अब्बे देखी त हमरे पतोह के मया दया हव कि नाय। मया दया हो त हमार पतोह तुरंत आए। ले माई, तोर मोबाइल। जा, जा बिटिया, तू अपन काम करा, जा। ठीक बा माई। अब हम जान गए, जा। बतावा रे बाप रे बाप, हमरे दिन रात के के होए, हम अपने पतोह के भगाई देहे एकरे चलते, एकरे चलते हम अपन हीरा यस पतोह ठुकराई देहे, बेचारी रोई गाई के गई। अंटिया जात बा, कब्बे से फोनवा नाय उठावत बा, कहीं गुस्साए के नाय उठावत बा का? हेलो, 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 फिर से लगाई, गुस्सान बा का? कह दी बीमार है हम, देखा पतोह हमार आवत है कि ना आवत। हेलो। हेलो। हाँ, अम्मा प्रणाम। खुश रहा बिटिया, खुश रहा, खूब जिया जागा। कहत रहे पतोहू ना। हाँ अम्मा, बोला। अरे माई रे माई, अरे का भयल अम्मा? हमार पतोहू तबीयत बहुत खराब बा बिटिया। अइबू, अइबू कि नहीं अइबू तू? अउतू हम्मे देख जातू। अरे अम्मा का बात, काहे नहीं आइब अम्मा? केहू के भेज दा, आवा हमके लिया चला। ए बिटिया, अब के के भेजी, तू तो जनते ही हऊ। तू चली गऊ, दुइये माई बिटिया बची है, चली आऊ तू बिटिया। अच्छा, अच्छा, ठीक है अम्मा, टेंशन मत ला रे। हमार अम्मा एकदम काहे नहीं, कहाँ आइब ना तो कहाँ जाब, बतावा, शादी बियाह भला तो वहीं रहे बदे ना। अच्छा, तू आराम करा, हम आवत हईला, ठीक बा? ठीक है पतोहू, बहुत जल्दी तब आई जा। हाँ, हाँ, हम बहुत जल्दी माई से अपने कहा दिला, जल्दी से हमके पहुँचवा दे केहू से, ठीक बा? ठीक, ठीक, आवा, हम बोल ना पावत है, आवा। देखा, ई हमार पतोह बा। एक आखर कहे, इतना सासत करे, ओकर इतना सजाए करे, लेकिन आवे बिना तैयार होइ गई। इहो ना डेरात बा कि हाँ, हम फिर जाब त मरिहें गरियइहें। देखा, ऊ बिटिया होइ गई, अब बिटिया पतोह होइ गई। ये सब कहत न कि पतोह कभो बिटिया नाहीं बन सकतिन, माई कभो सास नाहीं बन सकतिन। लेकिन हाँ, अगर माना त पतोहू बिटिया ही हइन, लेकिन हमरे बुद्धि घास चरे गई रही कि अपने पतोहू के हम हरदम बेगाना समझे, और बिटिया के आपन जाने, इतना लाड प्यार करे, और उहे बिटिया ना कइ पावत है हमार। जाए दा, अब एनहु शादी बियाह कइ के अपने पतोहू के लेके हम राज काज करब, अपने पतोहू के मानब जानब खूब। तो भाई लोग, हमार वीडियो बनावे का उद्देश्य ई बा कि बहुत से माई बहिन, बहुत से बिटिया बहुत सताई जाथिन, बहुत से मतारी ऐसन होथिन, बिटिया से प्यार करथिन और पतोहू से तकरार करथिन, त ऐसन कुछ न करे के चाहे। काहे के कि अगर जैसे हम अपने बिटिया के पाल पोस के लाड प्यार करीत है, वैसे ही हर माई बाप अपने बिटिया के प्यार दुलार देथिन।